करवन मा का का खावा पिया जात, वही के वीडियो यूट्यूब मा निखारव। का का खावा पिया जात है? करवन मा खाली अपने अपने मनसवन का खावा पिया जात है। का झिनकू का बप्पा, सबेरे सबेरे दिमाग ना खराब करब। एक तो ऐसन पूरा दिन भूखे बरते, उपवासी है, ऊपर से हमार दिमाग ना खराब करब। मने आज तुम्हारी खातिन बरते हन, तुम्हार हम आरती उतरबे, आ तुम का कहत कि मने इनका खावा पिया जात है। तो का कही मटका, 10,000 का तो तुम लहंगा खरीदेव, 5,000 के तुम चुड़िया, तरकी या पता नहीं का का अट्टम सट्टम खरीदेव। अबहिना तुम्हरे सामान चीज बा त कम, कहूँ ई लया, कहूँ ऊ लया। झिनकुआ के बप्पा फोन करी करी के, फोन करी करी के हमार दिमाग खराब करियो। हुआँ कहा अपन टहल बूत करियो, कहा तुम्हार दिन भर सामान ढोई। अरे झिनकू के बप्पा, अरे ई त शुक्र मना कि 15,000 मा तो आरती उतरी जात, पूजा पाठ होई जात है। जे पकड़ी ले थैला, दुबारा हमसे अब कौनो चीज मंगाइसु ना। जौन जौन कहे रहे, सीका, ये बढ़नी या चलनी सूप सब लइके आयन है। ये थैलवा में है, दुबारा अगर चले जाबे हम, तो हमका फोन करिके दुबारा हमका टहल बूत से हियाँ बोलाइसु ना। जौन जौन लावा मंगावा के है, अपन लाए मंगाए के अपने आप कर पूजा पाठ है। 15,000 रुपया इनका चाहिए तो हमार आरती उतारिहैं, आरती। रहे दे तो आरती वारती उतारे के है। 15,000 मा तो पूरे घर का महीना खर्चा चला लइ जाबे हम। 15,000 एक दिन मा उड़ी जइहैं अबहिन 1 घंटा मा इहाँ। अब 15,000 मा हमार आरती पूजा उतारी। अरे, इतना रोज हमार आरती उतारा करो, पैसा खर्चा करे कौन जरूरत है? देखा तू बहिनी, ये मनई का देखा तू है, करवा चौथ हाही। अब बताओ, करवा चौथ मा इहाँ सामान सट्टा ना लागे? बिना सामाने सट्टा के के हम आरती पूजा पाठ कर द्याबे, उतार द्याबे। एके लंबी उमर के लिए करवा चौथ मैया से मनोकामना मांगित है कि हमरे पति के उमरिया बनाए रखो, हमार सुहाग बनाए रखो। तो 15,000 मा इहाँ मैया जी से हम लंबी उमरिया मांगित है, 15,000 मा शौक सिंगार कर लेत है, तो इनका कट्टू होत है, कट्टू। काय बाबू भैया हो रे, आप लोग हियाँ 10-15 हजार रुपया फूंक के अपने आरती उतरवावत हो। अरे ना उतरवाओ, ऐसे अच्छा कह दियो, रह दियो। रोज आरती ना उतरिहैं, करवा चौथ के दिन 15-20 हजार खर्चा करवाए तो हमार पूजा पाठ करिहैं। रोज हियाँ ब्यालन लइके दौरिहैं, ब्यालन। देखी तो एमा का का लायो, अब ना लायो हुआ भाई, सामान सट्टा छूट गए हुए, तब जाओ लइके आओ। देख लियो, भुलाइन गयो, जत्ती चीज दीना लिस्ट बनाए के, अब्बे लइके नहीं आए, फिर दौड़ाओ। अब का रहि गरिया मोटकी, अब हम ना लउअबे, जा कहू से कलुआ उलुआ से मंगाई ली। गोली न दागे गोली, उर्दे के दाल मंगान था कि आधा किलो ले उर्दे के दाल ले आयो, घर मा चना के दाल रखी है, मिलाए के फरा बनाई लियाबे, तो उर्दे के दाल गायब है। बता कहा चाउर और हम पीस के धरिया है, अब करवा चौथ मा इहाँ फरा न बने तो फिर का? अरे जरूरी थोड़ा है, पूरी सुहारी बनाई लिहिस, फरा उरे दिन बनाई लिहिस। देखे बहिनी आई का, मने करवा चौथ मा फरा बनत ही, त उरे दिन बनाई ले, भूख लागी आज बनाए काली के खाए। अब बहिनी करवा चौथ मा इहाँ बिना फरा बनाए, बिना खाए, वही दिन बहिनी, वही दिन के फरा जौन टेसटी लागत है, जौन टेसटी लागत कि पूछो ना। अब फरा नीक लागत बहिनी, हम तो पेट भर के फरा खाइत है, रोटी या पूरी सुहारी नहीं खाइत है। ये जा लइके आ जा हाली से, हम अपन तैयारी कर लई। हाली से उर्द के दाल ये झोरा मा इहाँ डरवाई ली है आयो। ये मोटका हमका खाई लई आज, खाई लई। जतना तो हमार आरती ना उतारी, वैसे ज्यादा हमका दौड़ाए, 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 दौड़ाए हमार दिमाग खराब कर दई। अब खड़े खड़े हमार मुंह का ताकत है। अरे जा ले आओ जाए। अब हाँ, एक चीज और, हमार लहंगवा पर के मैचिंग के जौन चूड़िया नहीं ना, कंगन तो आए गए रहे गोल्डन कलर का, आ चूड़िया वही लहंगवा पर के, चूड़िया ले आयो। आ कहा फोटो खींच के भेज दई तुम्हें व्हाट्सएप मा इहाँ, वही मैचिंग के चूड़िया ले आए, दूसरे कलर का ना लायो। यह बच्चा, चूड़िया तरीके अब लाए लाए हम दई मोटकाऊ, पहिले से लाए के नहीं धर सकतू रही कौनो चीज, रुपया पैसा मांगी ले तू लाए के धर लिए तू, चूड़िया तरीके हम लाए के दई, हमका का पता कौने नाप की कहीं की चूड़िया है, कतने नाप के हाथ है। काहे तुमका नहीं पता झिनकू के बप्पा? अरे ई घर मा रही था 8-10 साल, हमार बियाहे का होई गए 15 साल, तुमका ई नहीं पता कि हमार हाथ कतने मोटी है, कतने पातरी। अब देखे बहिनी होरी, मने यह कऊ मनई जानी पावत है, चाहे जतने दिन शादी बियाह होई जाए मेहरिया मनसवा के, अरे हाथ मोटी पातरी को जानी पाई, मने खाना मन परसंग जान जाई कि हाँ फलाने का खाना कौन मन परसंग। अब का कहू, हाथ नापत ही निका रोज मोटकाऊ का। देखो का बतौती के मने 15 साल बियाहे होई गई, तुमका हाथे का नाप नहीं पता। हाँ, तो का? जब चुड़िया तरकी लाए के दिए तब जानो ना, कबा कौनो चीज आज तक का जिंदगी में लाए के दिहा है? मोटकाऊ लाए के हम नहीं दई तो का कहू, अनारी कहू गाँव वाले दई जाती का? हमहिन लाए के दई तब पहिनतू है। अच्छा ठीक है, खड़े खड़े यहाँ टिकी टिकी ना करो, जाओ सामान लेके आओ जाए, संझा होई रही, तैयार होई। एक डब्बा मिठाई ले आयो, काजू कतली लायो नीकी नीकी, संझा कहिया वहाँ हमका खवाए के हमार बरत टुरवायो, पानी पियायो। का करिहा मिठाई सिठाई? अरे करवन कइहाँ जौन आटा बनाए फरन खातिर, हमारी अम्मा होरी तो वही का पंजीरी फाँक के पानी पी लेती रही, वही तना तोहू कर लिहिस, मिठाई सिठाई कौन जरूरत ही? नहीं, नहीं, अब आजकल के जमाने में पंजीरी खाए के पानी नहीं पियत है। अब सबका सबके मनसवा बर्फी खवाए के, रसगुल्ला खवाए के पानी पियावत है। वही तरह करबे कि हुआँ जौन है पंजीरी पंजीरा खाए के पानी पीबे। तुम्हारी अम्मा करती रही होइहैं, हम नहीं करित, हम नए जमाने के मेहरिया आई हैं। नए जमाने के मेहरिया, यही खातिर 15-20 हजार करवन में खर्चा करवाऊ तू। नहीं, हमार अम्मा उनके 100-200 रुपया मुश्किल से न लागत रहा होइहैं, करवा चौथ पूजा होई जाता रही। देखा बहिनी, भैया, बाबू लोग, अपने महतारी के कंपीर करत, कंपीर। मोटकऊ, बोले के सहूर नहीं, कंपीर नहीं, कंपेयर कहा जात है। मोटकऊ चली इंग्लिश बोले। हाँ, ठीक है, जौन हमका बोले आवत वह तो बोलित है। चलो बहिनी, मोटका मिल गई, अब हमार काम बनी गा। ए बड़कई जिज्जी। हाँ चटकीला, बताओ कैसे बहिरिया गई आज ऐसी? ए बड़कई जिज्जी, कहित रहन हमका तनी उर्दे के दाल दे दे तू, फरा बनावा का है। तुम्हें एक टोकनी दे दियो, आ फिर जौन हम मंगउबे बजरिया से तो दे दे आबे। हाँ, हमरे उर्दे के दाली का बिगहा खड़ा रहा ना, बिगहा खाड़ काटा है उरद, तुमका दे दे आबे। अरे बाजार से झिनकुआ के बापा से हम खुदे मंगावे जाई थे, अब तो हमरे घरे उरद एक दाली आई नहीं ना, मंगैया पहिले पहुँच गए। अरे पैसा दे दिया जा झिनकुआ के बापा, ये ले आई तुम्हारा हिस्सा का दाली। अरे बड़कई जिज्जी, रुपया खाड़ तो नहीं ना, एक काम करियो बड़काऊ, हमरे हिस्सा का दाल ले आया, अपन जही होई रुपया दे दिया काल परसों में। अच्छा ठीक है, ठीक है, ले आऊबे, परेशान ना हुआ। हाँ, पड़ोसनिन खातिन बड़ी जल्दी रुपया तुम्हारे होई जात है। अबे हम कुछ मंगावे कही दई तो 15,000 का खर्चा सुनाई दियात है। अरे मोटका, अब वह सामने से मांगी रही, नहीं बिचारी के पास अपन त्योहारी में पैसा कौड़ी है, और मनसवा ना भेजिस होई दिल्ली से का पैसा, तो अब का करे, उधार उधार करके अपन काम चलाए ले, अपन दई दई काल परवा में यहाँ, हेल्प करे के चाही। बड़काऊ बहुत समझदार है। चला बहिनी, काम बनी गा। का बा मोटकी, ऐसे तो बड़ी हेल्प हेल्प बना करत, हेल्परी करा करत सब कहे, आज का होइगा? इनका चटकीला का नाम पर हमार खून उबल जात है, उबल जात है एकदम खून। चलो अच्छा ठीक, अपन खून उबला ना, हम जाइत है, तब दिया तैयारी कर लिए फरा बनावे का। हाँ ठीक है, और तैयारी कर लिए, कालिन ले आवतू तब तक हमार दाल पीस जात है। यहाँ मनइन के बड़े बड़े घरन में यहाँ मिक्सी में कसा रहत है, वहीं घुर्र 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 चला चला पीस लिया थी। अब हियाँ सिलौटी में फरक पड़ी हमका दाल दुल पीसे का। अरे अब मोटका, वो सब बड़काए घरन के काम आही। अब बड़काए घरन में बिजली सिजली रहत है, अपने पंचन घरन में यहाँ 2 घंटा बिजली, 2 घंटा हइये नहीं, कटिया सटिया लगा के तो काम चलावा जात है, तब मिक्सी मिक्सा कहाँ से लाई? हाँ कंजूसऊ, तुम्हें तो बहुत मिक्सी जूरी, कौनो नॉर्मल सामान कही देता उन तो जरूरत नहीं मिक्सी लावे चली। चलो अच्छा ठीक है, जाओ जा अपन ले आ जा सामान सट्टा। तो किता ऐसा ना करो, हमहू का लिया चलो, अपन जौन थोड़ी थोड़ी सामान रह गई होई अपन ले आओ साथ है। अरे नहीं नहीं, तो ना जा, रहे दे, हम ले आई था। अबे तो जाइए तब 1000-2000 का चूना लगाई दिया है हमार, रहे दे, हम जाके लेके आई था।